हेलो, अरे खेलावन भैया, खदिया मिलती है सोसाइटिया पे? अच्छा मिलती है, भीड़ बहुती है। अच्छा ठीक है, हाँ हाँ, हम होते हैं। अरे प्रीति, आधार कार्ड ले आवा तो। ले आओ। हम जाए तहाँ थोड़ा काम से, और तू क्यों ना, काहे से शायद हवा बहुत खराब चलती है। तब तो हमारे सर्दिये भय बाटे। अरे वो हवा नहीं चलती है, दूसर हवा चल। हाँ, दूसरी न हवैया, वह तो हमारे जख्म बहुत जोर भा बाटे। अरे नहीं, किसानन के ताई बहुत गरहित हवा चलती है। हाँ, सही है। तब किसान बेचारे खेते ना जाता है, तनी बड़ी गरहित हवा चली है। तू ना समझबू। अच्छा ठीक है, हम जहाँ जाई तहाँ हम जाए दियो, तू क्यों ना। छींक दिहू तू। सर्दी भय बा बहुत जोर, जौन हवैया गड़बड़ चलती है। अच्छी। अरे नकुनवा थोड़ी देर बंद किहे रहो। एक जने सही कहत हैं, बहुत खराब हवा चलत है, तब त हमरे इतना तेज सर्दी होइ गया है, तनी तेज सर्दी, का जनी कवन बयार बहत है कहत हैं। हाँ, बयरिया फुरे बहती है, बचाए ले अपने आप का। कहन कि कहूँ जाई तहन टोकिस ना। अच्छा, टोकिस तो ना, लेकिन छींक दिहिस। अब भगवान ही पार लगावे। जाई तोहन भगवान का नाम लइके, पूर होइ जाए बस। हे बरम बाबा, पूर कई देहो हमार कमवा, लौटब तो हम तुम्हें प्रसाद चढ़ाउब। मूड तो खराब होइगा, आ नासे के गयन हम, हम जानत रहन यही होए। हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है। का भा? अरे राम। तू काहे रोत हो? तू काहे रोत हो? अरे, जैसे गुलर के फूल होइ गए बाटे। का? अरे, हम जात रहन, तू से कहन, तू टोके ना। तो कहाँ टोके न? अरे, छींके उताओ। गयन हमारे पूरे नहीं बा। हम काहे रोई थी हम? पूछी इनका का हुआ, ना से रोई थी। आखिर भवा का हो? अरे, ई ना पूछो का भवा। अब के लागत धान पिसान ना हुए। धान पिसान ना हुए? हाँ, गन सोसाइटी पे यूरिया खाद लिए, खादिए नहीं मिली। वो इतना तो रोता हूँ। हाँ। अच्छा, हम तो फालतू में रोवत रहे। चुप रहो अब। चुप हो जाओ, चुप हो जाओ। चुप हो जाओ। चुप हो।